नैहर हम ससुरार ना रहब, जाबे नैहर हम ससुरार ना रहब, तोहरे अम्मा बप्पा ननदी के झारे ना सहब, जाबे नैहरे हम ससुरार ना रहब। गोबर चौका पानी हमसे करावे, छोटकी ननद से मोबाइल चलावे, बैठी जेठानी घर में आर्डर धरावे, नैहर के रानी नौकरानी बन गई। ढेर सहन अब बनि के लाचार ना रहब, जाबे नैहर हम ससुरार ना रहब। ए चमेलिया, बोरिया और बिस्तर लइके निकल दिया गया है ससुररिया से। और अम्मा और बप्पा पूछिहैं कि अबही 2 महीना नाही भय है गए, तो फिर आई गयू तोहरे सब, तो कवन जवाब दिया जाई रे? अच्छा, अच्छा, चलो, सोच लिहन है, का कहे का है। कह दिया जाई कि बुढ़िया मारत रही, सुबेरवे जगाए जगाए काम करावत रही, और जब खाना पानी में देर होइ जात रहा, तो मर्दे अलगे से कूटत रहे, यही के नाते भागी आवा गए। हाँ रे चमेलवा, यह कहा जाई। और ज्यादा बोलिहैं तो कह दिया जाई कि हमरे सब लव मैरिज तो किहे नाही रहन, अपने सब जने का जनी का ठोक बजाए के किहे रहो, तो हमरे सब मार नाई खावे, हमरे सब यही से भाग आयन है। अम्मा और भैये भौजी किहिन रहा सदिया, और जे लव मैरिज किहे रहन गुठाला, वह तो बैठ के खात ही, यह बोल के वहीं रहा जाई। वही मियर मियर के भौजी लोग का है बनइहैं, और खावा जाई, और डर्रावा जाई उनके लोग से। हाँ रे चमेलिया, चल हमरे बहुत भूख लाग है, वही मियर मियर के भौजी लोग बनाए हुइहैं, खावा जाई। भौजी लोग से चलो दीदी, नीक नीक बनवावा जाई और खावा जाई, हाँ नहीं तो। ई कौन मेहरारू हुए दादा? अवजिया कुछ पहिचाना पहिचाना लागत बाटे। हाँ रे चमेलिया, अम्मा से कही कही के बनवावा जाई मियर मियर के पकवान। तनिका नचियर जाए के देखी, बेग वेग लइके के जात बाय, कौनो अपने गाँव के तो ना हुए, दूसर मर्द लइके भागी जात हई। आय हाँ बहिनी, जुग जमाना बहुत खराब है, लवंडिये तो लवंडिये, जौन चार चार लड़िका के माई हई, वहू भागी जात ही। हाय my गाड़ी, ई तो हमार नंदिया ही हुए, फिर आई गई बैग लइके। अरे हमार मैया हो, अबहिन मरते लई गए हैं एन्हन के मर्दवे, और फिर कुल आई गई। अरे हमार बप्पा, अब फिर नरक होई, फिर हमरे सबके मूड़े पर भौरी लगइहैं, होरहा भूजिहैं। चली जल्दी घरा पहुँची एन्हन से पहिले, और बड़की जिज्जी का बताई कि एन्हन भतार काटिन फिर आई गई हमरन का भूजय खाए। अरे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। का हुए रे घुघटारी भतार काटी, चार कोस दूरन से बड़की जिज्जी, बड़की जिज्जी चिल्लात बाटियो। अरे बाप रे, गिरी परेन दादा। बताऊ ना कुआ खाए हो भतारी काटो घुघटारो, भाद भाद गिरत ही हो। अरे बूढ़ा, कुदो नाही, नाही खाए हन, दुई ठो फेटारिन देखानी, फेटारिन। का कहत हियो? फेटारिन? देख लिहू रहिया मा, मिली रही का तुहैं? डस वस तो नाई लिही तोका? अम्मा, अबही तो नाही डसिन है, लेकिन डसई का पूरा तैयारी कई के आवत ही यही ओरिया। अरे दादा रे दादा, यही ओरिया आवत ही फेटरनिया। अरे बाप रे बाप, जल्दी से जा, दखिनहिया, मोटकी और ललकी का बलाए लाओ, डंडा लइके आवे, और तै जा, फिर से गाँव मा भरे मा बलाए के लइके आओ जल्दी से सबका। हाँ अम्मा, बलाइत है सबका। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। का हुए रे दखिनहिया? ये तनी डरान है। हे मोटकऊ, जाओ जल्दी से डंडा लइके आओ। हाँ, रस्ता मा दुई ठो फेटारिन आही, फेटारिन। दखिनहिये बताइस बाटे, देख के आही। फेटारिन आवत ही। हे बड़की जिज्जी, ललका जिज्जी, टाइम ना बर्बाद करो। वन्हनी अउते हई, पहले डंडा लइके खड़ी रहो, अउते खदियर दिया जाई। हाँ, हाँ, ठीक बात है, जैसे फेटरिनी आई है, तैसे खदियरा जाई। अम्मा, हमरे आई गयन है। चंपा चमेली तोहरे लोग? हाँ भौजी, चंपा चमेली आई गई। हाय रे हमार बपई, दखिनहा कहत रही फेटारिन आवत ही, औ देखो बड़की फेटार लोग आई गई। अबही तो गयू रहा, फिर से लौटी आयु दादा। अरे हमार जिज्जी, कौनो नागिन फेटारिन से ई चंपा चमेली कम है, फिर से आई गई डसई अपने लोग का। अरे ललका, हम का करी, हम यह दोनों मिला से बहुत कचान है, हरदम मुँह उठाए उठाए चली आवत ही दादा। अरे हमारे जिज्जी लोग, उठावो डंडा और मार मार खेदा जाए। आई गई नगिनियो लोग, इन्हन के कहत रहन हम, इन्हन का। हे दखिनहा फारौ, अपने औकात में रहियो, जाने रहू औकात में रहि के बात किहू, मने हमरन का डंडा लाठी से खदेरबो, हमरे सब अपने घरे काव चला गया गए, नैहरे में हमरन के कौनो दावे नहीं रहि गए बाटे, हमरे जब आए ना सकित है, जब मन कही तब आइब नैहरे। आई गयू हमारे बच्चा लोग, आओ रहो, जितना दिन मन कहे उतना दिन रहो हमारे बच्चा लोग। तोहरे लोग का देख के हमार करेजवा फूल के गुब्बारा होई गए हमारे रनिया लोग। हे अम्मा, ज्यादा ना गुब्बारा फुलाओ, नहीं कौनो दिन तोहार दूनो बिटियवा, दूनो गुब्बारवा फुअर के पहुँचाए देहैं सरग। हलवायवन के बिटियवा लोग, भतार काटो लोग, देखते हमरे बिटियन का तोहरे तीनों जनी के बुखारी चढ़ी गए, लाठी लइ लइ खड़ी बाटियो। हटाओ आगे से, आवे दियो हमरे बिटियन का। हमार बिटियवा हमार गुब्बारा नाई फोरिहैं, तोहरे तीनों जनी हमार गुब्बारा फोर देबो, भतार काटो लोग, तोहरे लोग हमें मार के खाबे हियो खाबे। अम्मा हो, अपने बिटियन से कह दियो जैसे आई है वही गोड़े लौट के चली जाए अपने घरे, नहीं तो ठीक ना खाई, जाने लियो। तोन्हन का जाए का है तो जाओ, लेकिन हमार बिटिये ना जइहैं। बिटियवन का इतना राखे का शौक रहा बूढ़ा, तो का करे पतोहियन का ले आयु, वही बेटउवन पर कइ लेतिउ दूनो बिटियवन के बियाहवा, तुहू खुश रहतिउ, तोहार बिटियवो खुश रहती, बुढ़ंचा नहीं के। करब, करब बिटियवा, बिटियवा, का कइ लेबे गोरहर की? कइ के देखाई दिया जाई, नाई तो कह दियो अपने बिटियन से चली जाए, नाई यही लठिया से मार मार के पिछवाड़ा इनके लोग के लाल कइ दियब, जाने लियो बूढ़ा। हे भौजी, यह मेर ना कहो, ससुरे मा सास और मरद न जिए दिए, और हियाँ तोहरे लोग, तो हमरे सब कहाँ जाई, कहाँ जाई बताओ ई? का जनी का भैया भौजी देख के कइ आए रहा बियाह, वह घर में दिन दिन रोवे का पड़त है, दिन दिन। कवन तकलीफ है हमरे बहिनी चंपा चमेली, जल्दी से बताओ। काव काव बतावा जाए अम्मा कि हमरे सबके ऊपर काव काव बीतत बाय। का जनी काव बनवारी भैया और मोटका भौजी वह झोपड़िया पर लोभाई गए रहे कि हमरे लोग का लई गए वहीं पाटी आए, जिंदगिया बर्बाद कर आए। ये हमार बच्चा, सही सही हमें कुल बात बताओ, का भय, का भय तोहरे लोग के साथे? अरे अम्मा, तोर दमदा रोज पी पी के आवत है और मारत है हमरन का। अब नाही जावा जाई, अब ना सही पावा जाई अम्मा। काव कहत हू हमार रनिया, मारत पीटत है कोढ़ कटवे दहिजरक पूते वै? हाँ अम्मा, मर्दा तो मरते है, बुढ़ियो झोटवा उखारे उखारे मारत ही दादा। और खनवो नाही देते, कुल देखो झुराए झुकराए लकड़ी होई गवा गए, कोयली कोयलाठी होई गवा गए। कौनी ओर से जिज्जी ये सब झुराए के लकड़ी भई ही? आय, देख के झूठ बोलत ही, मर्दा तो सीधा है इन्हन के, अगमुतनी तो यही कुल ही। हम जानत रहन भतार काटिन कौनो बड़े बहाना बनइहैं कुल, अब अपने माई का पट्टी पढ़इहैं, और माई पढ़त ही बैठे बैठे। दादा जानत ही हमार बिटिये सहिए कहत ही, इतना सीधा मर्द बाटे, लेकिन इन्हने कदर नाही करती अपने मर्दन के। देखो चंपा चमेली, अब्बे फोन कई के तोहन के मर्दन से पूछित है कि इनके लोग का मारेव है कि काहे नाही मारेव है। रुकी रहो, लगाइत है फोन। अरे चमेलिया, रुक रुक, ललका भौजी फोन न लगावे पावे ना, ये अपने लोग के अब्बे पोल खुल जाई कि हमरे लोग कुल झूठ बोलित बाटे, तब न रहे देहैं ये अम्मा। जब देखो तब चमेलिया चमेलिया लगाए रहत ही, अपना नाई कुछ कहे का चाही। बोल दे, बोल दे कुछ झूठ फुरा, बोल, हमार दिमाग नाही काम करत है। सही बात है, लगाओ इनके दूनो जन के मर्दन के लगे फोन, तब पूछी काहे मारत है इनका। हे भतार काटो, फुरी फुरा करावत बाटियो, हमार बिटियवे झूठ बोलत ही, मारत होइहैं दूनो कोढ़ कटवे, मारत होइहैं तब्बे तो हमार बिटियवे कहत हई। तब यही के नाते लगावा जाता है फोनवा कि काहे मारत हो। नाही, फोन नाही लगावे का बाटे भौजी लोग, हमरे सब चुप्पे से खपड़ा पर की कूद के आवा गए है। हाँ, जान पइहैं तो फिर आई जइहैं आने, फिर वही मरते लइके जइहैं हमरे लोग का। हाँ अम्मा, रोक भौजी लोग का, फोन न लगावे, नाही आए के मरते लइके जइहैं हमरन का। टेंशन न लियो रनिया, हम यही खूंटा यस बैठी है, हमरे रहत तोहन के ऊपरा कौनो आँच ना आई। फोन लगाए देहैं ये सब जनी आज, तो आज बोरिया बिस्तर बांध के ना खदियर के इन्हें लोग का भगाएं, तो हमरो नाव फूलमती नाही। हे बड़की जीजी, अम्मा के आगे हमरन का ना चली, चलो बड़े जन से, का नाम है, कहा जाए कि तोहार बहिनिया फिर से चली आई बैग लइ ले। हाँ हाँ, चल चल झिनकुआ के बप्पा के लगे। हे अम्मा, खाना बनवाए दे कुछ नीक नोहर, बहुत भूख लाग है, 2-3 दिन से खाना नाही मिला। आई गई महारानी लोग आर्डर लगावे, अब्बे बनाए बनाए नीक नोहर खवावा जाता है। चलो रे ललकी दखिनहिया, हिया ना खड़ी रहो, चलो। आओ हमार बहिनी लोग, आओ तीनों, रहिए के काटवे चली गई। निकरी आओ यार, पकौड़ी खात है तोहनो खाओ। यह कुल तो खाए आवा गए है अम्मा। वीडियो अच्छा लाग होई भैया बहिनी, तो वीडियो का एक ठो लाइक कर दिहो, चैनल का सब्सक्राइब ना किए हो तो चैनल का तुरंते सब्सक्राइब कर लिहो।